बनाओ। बस, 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 बस। पहले तू पियो, हम पी? हम पी। मस्त है। तो तू तो जैसे लागत है चाय पियत हो रे, दारू नहीं पियत हो। बिना चखना पी लिया था। चखनवा हो तो तनिक और मजा आवत। हाँ। हैं? मंगवावा जाए। बप्पा पाइप लगा गया ना, बप्पा के जमीन से 10 रुपया चुरा ला। आज घर हम पाइप वाला तो लान, पाइप तो लान ही जरूर। वही के लायो है? तो काल हम जुगाड़ कइ लेबे। आज तू कइ लिहो, अब काल हम कइ लेबे। मारो एक पैग और मारो। मजा आवत है। तू एक नंबर का नशेड़ी होई गयो भैया, बढ़िया है, होई गयो है। तो बड़ी कड़वी दारू है रे, मजा आएगा। मजा आएगा। कुछ काम बूत होई ना होई आज? होई। होई? ज्यादा नशा आई गयो तू। हाँ। बप्पा तोरे मार रही है तुम्हें आज। हाँ, चल तो जो तुम देखा। जो ना तुम देखा जाए, तो ठीक है, चलो। आराम से उठो, चलो। एकदम झूमा हो की? हैं? ए, पैपिया तो हुआँ छोड़ आयो। हाँ, पैपिया तो भुलाया। अब तो मार डाला। तो उठा लेके आओ जा। जा आराम से जा, जा। Oh, no, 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 no. अरे, कहाँ रहे हो बे? पैपिया लाए हो? कै रुपए के लाए हो? 50,000। ई 50,000 के हुए? रुपया तुका दूसरे दिन रहा। और दाम तो सेठ से मिलेंगे। आय? के गयो रहा? हम गए ना, वो बाबा, खटाई लाल। अब दारू पी के आयो है? कुल रुपयवा मने हियाँ काम परा है, ई सब कूटे काटे के परा है, भस डवावे के, और तू कुल रुपयवा दारू पी आयो? हैं? खटाई लाल के साथे गयो रहा? कहाँ है खटाई लाल? वही तो अपने घरे भाग गए। तुमको पियाई के, पिया नशान घूमो। जाओ हुआँ जल्दी नहाए के आओ। चली करतबवा के यहाँ पटियाई, फिर जाए अपने बप्पा के पैसा वैसा चुराए लावे जाए के। पिया जाए तनी कि वो तो दुन पैको मामा आओ बाओ होइगा लोटे पोटे लाग। चली देखी कहाँ है। अरे करतब, उठ, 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 उठ। मने आता रहा नसाई गयो तू। हे, जाओ अपने बप्पा के रुपया फिर चुराए लाओ जाए के। चलो आज बढ़िया वाला पिया जाए। नहीं, हम ना दारू, पापा मार पहुड़ा दी। मारी पहुड़ा दी नहीं। अरे कुछ ना होई, अब की जान ना पइहैं। चलो तुहें पियाई के, आए, तेके बाबा इलायची खवाए देबे। तेके लेके चलबे अपने घरे, तुहें सारी रात पहुड़ाए रहबे। जब सुबेरे तोहार कुल नशा उतर जाई, तब बढ़िया तुहें लेके अइबे, आए, अब जाओ बढ़िया चुराई लेके आओ, बढ़िया चलो मारा जाए, बड़ा मजा आई, आओ नीक वाला क्वालिटी लेबे, जाओ आराम से जाओ, जा, जा। आज तो फिर झगड़ी आए लगी है ना। अरे ऐसे चार मुर्गा दिन भर में मिल जाए तो का बात है, चूतिया बनाए बनाए पीत है, बड़ा मजा आवा भैया आज। पान से पावा, पान से पावा है। बप्पा को पता नहीं जो वहीं गए खटाई लाल चूतिया ने कर हमरे रुपये पिया था, अपने रुपये तुमको नहीं पिया था। अरे दा जियो भाई जियो, पान से माल आया भैया। अरे मजा आई आज भैया पिए में यहाँ। बप्पा तोहे तो नहीं जान पाई नहीं। आए? तब आओ चली। आराम से चलो, सुनसान बहुत हो। ए भैया। हाँ भैया। अरे करतब का कवा सिखाया हो, का नाहीं किया, हम तो कुछ जानिन नाहीं पाइत है। अरे करतब एक दुलारा लड़का है। दुलारा। तो का करत है वो? 200 रुपया काल ही लइगा। हाँ। वके दारू खटाई लाल वका बर्बाद किहा देत है। हाँ। हाँ, तू हियाँ पता नहीं का करत हो, ना घर मा एको काम करो, ना कोनो काम करवाओ, और भाग भाग बजारे घूमत हो, और एको पाइप दीन ना 200 रुपया के लावे, वहाँ लगावे के रहा ऊपरा। पाइपिया दीन ना बड़वार के, उनका 200 रुपया के दीन ना कि इतना नाप के दीन ना, हत्ता बड़वार लेके आयो, तब हत्ती बड़वार पाइप लेके आए हैं। तई खटाई लाला बड़ा हरामी और होइगा। दारू पी के आए रहा, खटाई लाल के साथे रहे। तो बड़ा हरामी लड़का इठा रहा है। तो जाओ देखो, और आओ तो तुका हम 20 ठो रुपया दे दी। हाँ। और जाओ का बोलते हैं, चाय पत्ती वाय पत्ती लाओ, चाय पी ली, तो चलो चली बाजार, ठीक, पाइप लेके आओ। ठीक, ठीक, चल। आओ तुका दे। 200 रुपया दे दी। हाँ, 200 दे दे, चाय पत्ती चीनी आ जाए। नहीं है। तू तो नाहीं लइ गया। हम नाहीं ले गए भैया। तब रुपया का होइ गए? वहाँ करतबो लइ गया, वही चोराई के। तू भाग के जाओ, खटाई लाल के पता लगाओ। अच्छा, तो ठीक है, हम जाए थे खटाई लाल। 500 के एक ही नोट रही। नहीं, बड़ा हरामी निकल गया है खटाई लालो। तू भागो, जाओ, जल्दी जाओ, उनके पता लगाओ। हाँ, चलो, ठीक है, कहाँ पियत है? ठेका, ठेका घेरे उनका। ये अड्डा चले जाए हुए, वही अड्डा बैठत हैं। अच्छा, अच्छा। बहुत बर्बाद किया है भैया, का बताई, कुल रुपया, रुपया कोई में लाइत है, का करित है, का नाहीं करित है, बहुत बर्बाद किया। हमें तो लागत है ये मिटाए तक छोड़ी हैं। चलित है, आज देखित है, और करतबो मिल जाए तो उन्हों कहे पटाई देबे, चिथड़ा होइ जाए हैं। क्यों रे? तो यह बड़ी कड़ुई दारू है रे। का हो खटाई लाल, यहका बर्बाद कर दियो हमरे यहाँ लौंडवा, कहे नहीं, हो बड़ा हरामी है भाई। क्यों रे? कहाँ चल चौकी बहन हम भाग।